मेरे बिटिया से कितना प्यार करे थे तू? अरे बहुत ज्यादा करी थे। ओके लिए गोली खा सकत है? बिना गोली के बहुत देर टिकी थे। अरे लड़कियों, कब तक रहोगी लड़कों के भरोसे? कम से कम तुम भी कभी कभी लाइन मार दिया करो। अर्ज भाई, गेहूं होत अब कटोही के परी। वाह, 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 वाह। गेहूं होत अब कटोही के परी। ऐसे वैसे जिंदगी ना चले, अब दो चार माल पटोही के परी। कितना दिन जिंदगी झंड रहे यार भाई, बात तो सही है। जब पन्नी खरीदे जाई थे तो चड्ढी फाट जात है, और जब पैंट खरीदे जाई थे तो बुशर्ट फाट जात है, और जब एक साथ खरीदे सब जाई थे तो गांड फाट जात है। लाइन कंगन खरीद के तो चूरी निकल गए, लाइन कंगन खरीद के तो उ चूरी निकल गए। वाह, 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 वाह। कुछ दिन के ताईं चला गए रिश्तेदारी, तो माल छिनरी निकल गए। चार पांच लौंडा से बात करके जौन अपने आप का स्मार्ट समझे थी, उनका हमरे लैंग्वेज में रंडी कहा था। जो पूरी शरीर को महका दे उसे सेंट कहते हैं। जो पूरी शरीर को महका दे उसे सेंट कहते हैं। जो पूरी इज्जत की गांड मार ले उसको मित्र कहते हैं। यार साहिल, जब हम परदेस में रहे ना, तो सब कहत रहे सारेन कि गाँव के माटी के खुशबू अलग होत है। हाँ। लेकिन हियाँ एक बात हमका पता चली, मादरचोद, हियाँ गुहे गुह खा लिया। अरे नहीं यार, बे बोल। भाई सरवन, पैसा के पीछे तो दुनिया भागत है यार। तो? ये हम नहीं भागित यार। तो फिर तू कहाँ भागित? सांस फूले लगत है यार हमारे। यार आज के दौर चेंज हो गया है यार, एक जात दूसरी आवत है। लड़की? नहीं, टेंशन। और दिनू भाई? का बा हो? देखी यार, बात सुनी यार। का भा? अरे यार, तोहरे मतलब तो तोहर रोज पीटत है। नहीं यार, कौन कहत रहा? वाह यार, गोलुआ कहत रहा यार। वो मादरचोद का जाना यार, रोज थोड़ी ना पिटाई थे यार। कबो तो पीटे थे। हाँ, हाँ, तुम चांद हो, आसमान में तो खरबूजा लटक रहा है। पानी पी कर नहीं जाती उसकी हिचकियाँ। इरशाद, इरशाद, इरशाद। हाँ। पानी पी कर नहीं जाती उसकी हिचकियाँ, लगता है उसकी हिचकियाँ वाटर प्रूफ है। तुम्हारी हूँ, तुम्हारी रहूंगी, तुम्हारी रहना चाहती हूँ, यह मैसेज मुझे कब आएगा यार? जेपी, एक शेर रहा यार। इरशाद, इरशाद। किसी ने क्या खूब कहा है। फरमाइए, इरशाद, इरशाद। हमने सुना ही नहीं। जिंदगी में गम है, गम में दर्द है, दर्द में मजा है, मजा में हम। सरवन भाई, ये दुनिया में सच्चा एक्का इंसान है। के हो? पान वाला। वो कैसे? अरे यार, पूछ के चूना लगा दी, कितना लगावे का है। बात सही है कि नहीं? सही है तो। सही है ये आटा ना यार। अर्ज भाई, गेहूं होत अब कटोही के परी। वाह, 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 वाह। गेहूं होत अब कटोही के परी। ऐसे वैसे जिंदगी ना चले, अब दो चार माल पटोही के परी। कितना दिन जिंदगी झंड रहे यार भाई, बात तो सही। जिसे हमने पैंट समझा, वो सलवार निकल गया। वाह, वाह। जिसे हमने पैंट समझा, वो सलवार निकल गया। वाह, वाह। पंखा लगाने गए तो तार निकल गया। वाह, वाह। और बड़े मुश्किल से एक दोस्त बना, अभी साला छिनार निकल गया। भाई, कुछ करे का जिंदगी में? करे तो बहुत कुछ है, पर सोची नहीं बताई। तो जिंदगी में कुछ करे का है? जिंदगी में कुछ करे का है? आगे, आगे। जिंदगी में कुछ करे का है? अरे, आगे भी कुछ हुआ है, बस कुछ करन का है। अब थोड़ी दुनिया में अच्छे दोस्त कहाँ हैं? हमारे दोस्त सब गांडू हैं साले, इन्हीं के साथ छुचू मुचू कर रहे हैं हम भी। लाइव चालू कर दिए हैं हमारे। हमारी मोहब्बत को इतना तो सिला दो। वाह, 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 निकाल, निकाल। हमारी मोहब्बत को इतना तो सिला दो, घर बुला के एक कप चाय तो पिला दो। जेपी यार, जिंदगी में कुछ करे का है। आगे? जिंदगी में कुछ करे का है यार। अरे आगे। अरे कुछ करे का है जिंदगी में। जा तू पीछे रंग में झाड़े कर। अब सुन तो लिया। सुसु रोक रोक करके बात किया करता था उससे। वाह, वाह, निकाल, निकाल। सुसु रोक रोक करके बात किया करता था उससे। अब शादी तो हुई नहीं, पथरी हो गई बहन की लोड़ी। एक मिनट, बाथरूम करके आ रहे हैं। अर्ज भाई, कइ द बाबू हमरो शादी, अब तबहू करब पढ़ाई। कइ द हमरो शादी, तबहू करब पढ़ाई। और दोस्तवा के होइ गए दू ठी लड़का, तनिक हमहू परिवार बढ़ाई। चप्पल छोटी हो तो पैरों में नहीं आती। वाह, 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 वाह। चप्पल छोटी हो तो पैरों में नहीं आती। वाह, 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 वाह। बीबी मोटी हो तो बाहों में नहीं आती। जिंदगी ने मुझे हजार गम दिए हैं। वाह, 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 निशाद, निशाद। मेरे दिल पे लग गई सारी। वाह, वाह, वाह। जिंदगी ने मुझे हजार गम दिए हैं, लेकिन हमने लेने से साफ साफ इनकार कर दिए हैं। सरवन भाई, 12वीं करे के बाद उतने बीए और बीएससी करब जरूरी है, जितना मरे के बाद बरही और तेरही करब जरूरी है। वो कुछ नहीं, बस खाली मन का शांति मिलत है यार, और कुछ नहीं हो। यार सरवन भाई, हम देखी ने, इतनी बड़ी मछली, इतनी मोट किया है। इतनी मोट? हाँ। पहिना ना तो यार। पहिना, अरे पहिना देखे ना कहाँ? हमें लगा तू यार बेलगगरा है यार। ये कौन नाम है? अरे वो बहुत पुरान मछली का नाम है भैया। अरे बताओ यार धीरू भाई, हमार अरे बक साले निके, बेलगगरी के मछली की कुछ ना आटे, वो तो गोहटा है। अरे तो गोहटा कहाँ से? अबे सारे पानी में रात गोहटा हुआ, का पता? पानी में गोहटा है तो मर जाए, बाहर कहाँ से गोहटा? अरे वो यार इतनी लंबी टोट यार, बेलगगरा है, बेलगगरा। अरे नहीं बेलगगरी यार, चला, चला, वो देख, चला। भैया हमारे यूपी बिहार जौन लौंडे पढ़त हवे, 10वीं और 12वीं में अबकी रिजल्ट देहे यहाँ ना, वो अपने नाम के आगे युवा नेता और क्षेत्र नेता लिखता है। उनका नहीं पता है कि रिजल्ट आए के बाद वो हियाँ ना देखाइए, सीधा सूरत और गुजरात और बम्बई में देखाइए, लोहा फैक्ट्री 10,000 रुपया महीना पे। ओके बाद लिखत है नेता, युवा नेता, क्षेत्र नेता। नमस्कार भैया, ये सबसे दूर रहा यार।